तेज है, तब तो साट के आधा ज्यादा खाइ गया है। दोबारा वाला हमको लगता है यार नुकसान कर दी। अरे यार। और खा, खा आराम से तो पता लागे। कुछ ना यार, हम डिलीवरी बॉय ही, परदेसी ना भाई। अच्छा, डिलीवरी करावत हो तै? अरे यार, डिलीवरी तो तबे पूछा ना यार, नहीं रह गए पैंट में तो। नहीं, पहले बता दे, तबे जा दे बराबर। ई बताओ यार भाई, बटनिया निकार के धइ दा यार, मारे है टेड़ेंग टेड़ेंग लगाए दे, आवत रहे है। अरे यार भैया, जैसे भाई लेट हो जाई तो यार कहता जौन आटे फ्री में पिज्जा मिल गया हमका, हम समय से आ गया तो का मतलब है? पिज्जा? हाँ, ऑर्डर रहा ना आपके। हम तो ना करे रहे यार। नहीं भैया, ऑर्डर वो तो ही लोकेशन पे कीन गया रहा है। अच्छा यार, असल में हमारा ना वो मेहररुआ गए है नैहरे ना। अच्छा, अच्छा। हाँ, तू है कहीं सोया के लहा मान ले ऑर्डर कइ दी रही सोई ना, ला भैया। ले। हाँ, ठीक है। उठाइए ना। यार, इनके ऑर्डर दे दी नहीं यार, तबो फोन करता है। हेलो, हाँ भैया, अरे यार, हम आपके ऑर्डर दे दी नहीं यार, अबे तो लग गया। का आपका ऑर्डर ना मिला? नहीं भैया, आप जौन लोकेशन भेजे रहे ना यार, हम वही लोकेशन पे आके ऑर्डर दीन आप। अरे नहीं भैया, अबे हम ही खड़ा ही आपके दुअरवा, आए चाहे मिल ले हमसे। हाँ, हाँ, ठीक है, तुरंत आवें आप। यार, दूसरी जगह ऑर्डर पहुँचावे में लेट होता है यार। आइए भैया। हाँ, ला ऑर्डर दे मैं। अरे यार, ऑर्डर दे दीन आपके भाई के रहन यार, आए लग गए। हम अकेले यार, हमारे भाई के यार बात करते हैं। अरे यार, नहीं भैया यार, आयन क्यों लग गए ऑर्डर, अभी हम दीन ही। ये नौटंकी ना निकला बेटा, तू सुबह झूठो बोले लगे का? झूठ ना बोलते यार भैया, अबहीं ऑर्डर लग गए ना यार, का बताई। अरे यार, हमरे भूख लाग गया भाई, हम तो ना दिन हम ऑर्डर के रहे। यार, आपके घर में से क्यों निकला लग गए, हम इतना चिन्हत ना न के हैं। यार भैया, हम अकेले रही भाई, बियाहो ना भा, हम आज कहाँ से दू जने रहा यार। यार नहीं भैया, है कोई घर में तोहरे यार। ऐसे कर, तुम्हारा पैसा निकाला, हम दूसरे से मंगा ले यार, पैसा दे जल्दी। अरे यार, ऑर्डर ना लाया तो नौटंकी बताता, झूठ बोलता है। अरे नहीं यार, ऑर्डर दे दी नहीं यार, कहाँ से पैसा लौटाए तो हमरे नौकरी खतरा हो जाए यार। हम देखत है लोकेशन पे ही बाटे, लेकिन तू ऑर्डर ना देता ही खड़ा है यार। अरे यार नहीं भैया, आप सरासर झूठ बोलता है। हमका दे तू। नहीं, आपका ना दीन, पर आपके घर में से केहू आइस, हम ओका ऑर्डर दीन है। तुम्हारा पैसा लौटाओ, ऑर्डर ना दे, पैसा लौटाओ पहले। चलो छोड़ दे। पैसा लौटावा, हम दूसरे से मंगा लेते, जाके हम खुद खाए। पैसा ना दे पाउब, हम ऑर्डर दीन है, हम पैसा मिला है, और जौन आटे फिर हमार नौकरी चली जाए अगर हम पैसा दे दिए। कहाँ यार जा तू यार, बताओ कहाँ जा, जा हमका। अरे यार मिल गया है, जब ऑर्डर दे दी नहीं, बार बार वही बात। के का दे, कैसे रहन का आदमी बताओ पहले। अरे यार दाढ़ी रखे रहन है। दाढ़ी रखे रहन? हाँ। हाँ भाई यार, तुझसे कचर कचर लगाया है इतना देरी से। अरे यार ऑर्डर कह रहे हैं यार, हम देते ना पिज्जा ऑर्डर कह रहे हैं यार, भूख लगी है। अरे यार ये नहीं लेके रहे ना ऑर्डर, नहीं दी नहीं हम। का? अब पिज्जा को डिब्बा। अरे तो यार, हमार मेहरारू ऑर्डर कर रही है यार, लाई दे यार, खा लीन यार, और का? अच्छा बताओ, राम मुहूर्त नाम बा आपके मेहरारू का है? हमारा नाम बा यार। हाँ, तो राम मुहूर्त के नाम से आ रहा है। अरे तो यार, ओका तोहका बतावे के चाही ना कि राम मुहूर्त के नाम से आया है कि केकरे नाम से आया है। यार भैया, हम सोचे आप यहाँ, ये बता रहे हैं, घरे में हम अकेले ही, हम सोचे आप होइहैं। देखा भाई, हम मनो करत रहा, हमार गलती है ना, तू तुझने समझा भाई, समझा कि ना? तो आप इनका ऑर्डरवा दे देना। अरे तो खा लीन यार, ऑर्डरवा दे दे। पेटवा से निकाल के देंगे का, तू बताओ, हमारा पैसा लौटाओ, हम जाके हमसे ऑर्डर दे। अरे यार भैया, जब हम डिलीवर कर दीन, इसका मतलब है यार भैया, आप इनका पैसा दे दें, आप दोनों। अरे यार, हम काहे दे दी यार, बड़ा यार लंठा आदमी है। हमारे घर एक नवान हमका दे दे, ठीक है ना, किराया पे लग रहा थी। बात करत है यार। यार पैसा आपे समझत जा। ले, पैसा दे। हाँ, जा। लेकिन एक नंबर के यार लाग गया। मजा आएगी ना? मजा आई है, दिमाग बहुत तगड़ा लगाए यार। हाँ, देखा, पैसो बच गयो और खाओ पेटो भर गयो। हम तो कहा था भाई, अब कितना याद रखा, मतलब हम करी ना। हाँ, अब तू करा ऑर्डर। चला ठीक है, ऐसन खाए रहा था भाई, कौनो दिक्कत है ना। लेकिन अब की दूसरे से ऑर्डर किया, दूसरे कंपनी से। हाँ ना, फंस जाओ जो यार। हाँ, पतला भैया, ये फिर तो। चला ठीक है, कह दिया। हाँ, ऑर्डर कर तो। का मंगाई अब की? अब की मंगाई ला वो डोसा। अरे डोसा, डोसा खात खात देखता हाड़ी से पेट होइ गया, डोसा खाई। अरे इज्जत, इज्जत है यार, मजा कम आओ, डोसा मंगाओ, बढ़िया एकदम पनीर वाला। अरे तो यार, का करे खाया यार, बतावे के रहन यार, हमहूँ जौन आटे हम पूरा खा ली। हाँ, इतना छोड़े रहा, तो अंदर अंदर मार गिरा है, बताओ तो इतना। यार रुक जा। हो, ये चार डोसा मंगाए ही। चला ठीक है, जाए तब तक खेत से लौटिए। हाँ, लौट जावा। गाँव जितना हराम का खइहैं, सब जौना परेशान रहिहैं, ये जान ल्या। का कहा? रुका। का बा भैया? केका कहता हराम का खात है? अरे यार, ये गाँव वाले, हम कहते हैं गाँव जे जे हराम के खाए हैं, सब परेशान रहिहैं सब दिन, ये जान ल्या। के ताय खाए बा? अरे यार, अबहीं जौन आटे ऑर्डर मंगाए के यार, साफे मुकरियन का तो ऑर्डर ही ना यार। अच्छा बा, हमका ना कहना, बहुत मारी। अरे यार, तोका काहे कहब हम? मिल जाए। एक एक मनई मिल जात हैं। हुआँ जेबी से पैसे चला गए। ए परदेसी, का बरबरात है तै? कुछ ना यार, हम डिलीवरी बॉय ही, परदेसी ना वही। अच्छा, डिलीवरी करावत है तै? अरे यार, डिलीवरी ना करवाई थी, हम पिज्जा डिलीवर करी थी, पिज्जा वाले ही। अच्छा, वो डिलीवर? हाँ। खाना पीना वाला? हाँ, खाना पीना वाला। अरे तो का हियाँ बरबरात है रोडवा पर? बरबरात ना, ना यार, गाड़ी ना स्टार्ट होती है। और जानता तोरे गाँव में बहुत बेकार मनई यहाँ। वो कैसे? वो कैसे का? घरे पिज्जा दे, जानता है? हाँ। पिज्जा भाई, ऑर्डर तो जौन आटे हम आपे डिलीवर कर दे। अच्छा। आए, ऊपर जौना सारे पैसा ना देहे ना, वो सब खाए वही लेहन दुई मिली। दुई मिली खा लेहन। हाँ, अब हुआँ हमका चूतिया बनाए देहन कि जौन आटे डिलीवरी ना देहे यार। हमका पाँच अरे तो कौनो कंजूसी करे होबे तू? कंजूसी ना करे ही यार, हम आपे नौकरी करते ही, ये जान ला अब हमार नौकरी खतरे में बाटे। अब भाई कंपनी के पैसा ना देब तबो जौन आटे हम इनका चार गारी दे, कहे तू खा ले यार। अच्छा। हाँ। यार, हम एक काम कर, हम लगवा ले। अरे यार, तू ना कह पाउबे, हम उमर होत है। अरे यार, उमर के बात छोड़ा, हम बिना पैसा के काम करी थे। चलो ठीक है, अपने काम से मैनेजर से बात करबे हम, ताकि वो करवा दे। चला ठीक है। पर यार ना हमार सिंगुलर चीज है। का हो? आज के बाद एह रोड पर हियां से लगे हुआं तक बरबर बरबर जिन करया। काहे? ना तो हम उल्टा सुने से। अच्छा ठीक है, जा। जा। जाबे यार तू, हम तू आपन जाबे कि हम जाई? एक एक मनई, एक एक मनई मिल जात हैं दिमाग खराब करे, इस तो गाड़ी ना स्टार्ट हो। का बा हो? हैं? का बा? इस कहत रहे कम खा। अरे बहुत तेज पेट पिरात है यार। बहुत तेज है, तब तो साठ के आधा ज्यादा खाए गया है। दोबारा वाला हमको लगता है यार नुकसान कर दी। अरे यार, अरे अब पेट गड़बड़ हो गया यार। अरे, अरे निकल जल्दी, हमरो पेट गड़बड़ हो गया। अरे रुका जरा, हटो। अरे जल्दी निकला यार। अरे निपर ले आई गया यार। वाह, वाह। निकला जल्दी यार। अरे जल्दी खोला यार, ए। अरे बस, अरे दे दे, पैसे दे दे। ई का करत हो दो जने अंदर बहरे? अरे तू चुप हो जा, का करत ही ऐसी नहीं मतलब बा। का भा, बताओ कुछ? अरे पिज्जा खा ले है बाटी, वो का वो डोसा। ओका दू जने कही दी ना, फ्री चीज ना खा कर, मगर तो दू जने मान के खाली ना रहत है। कब आई गयो नैहरवा से तू? अबे थोड़ी देर भाई। अरे, अरे, पकड़। हाँ। और खा, खा आराम से, तो पता लागे। नंबर ऐसे लगाए रहा बे, लगाए रहा दूध। अरे निकला यार जल्दी, फिर लाग दे भैया। अरे निकला तो ज्यादा पंचर ना खेला। आप ना खा फ्री कभो, कान पकड़ा था। तोहिन कहा तब हम खाए ना, हम उल्टा सीधा ना करे। अरे यार मारे यार एकदम गंधवा दे, हमका जंगले जाए पड़े। वाह, जिंदगी में ना भैया बेईमानी करे, ना फिर खाब। वाह, चलते तो उधर खटिया पर आराम करे। ए, के आते है? रुका। कहाँ राजू लिया चला जात? कहो टकलू तू? अरे बोला जिन, पेट खराब होइ गया है। ओहो हो, का भवा हो? अरे कुछ ना, पूछा जिन, जान ले। नाहीं पूछब तो, नाहीं इतना जो भाई प्रेशर बनी है, कोनो कुछ तो भाई तबे तो। अरे निपट ले दे तबे पूछा ना यार, नहीं रह गए पैंट में तो। नाहीं पहले बता दे तबे जाए दे महाराज, अपने नहीं जाए ना, ना दे। अरे यार भैया, पिज्जा और डोसा वोसा मंगा रहे, वो खा लीन तब से साला। एके मतलब तू धोखाधड़ी के मंगाए रहे है, तबे तोहार पेट पानी पानी होइ गया बाटे। नाही धोखाधड़ी ना, पैसो ना दिन, पैसो उल्टा वही से ले लीन खाए के बाद। हाँ, वह 420 करबे त का होए? वो बेचारे गरीबी के करे। जाए देबे कि ना यार, हरियम अपनी। जा, चला जा। अब आराम से करे, सुनाए के ना चाहिए, जाते घास छोले। सुनाए था ये का जानता, सुनाए ना का जानता, बंद कर ले का? हाँ, तो आराम ही करे। ना घास उचाए के बाद हमका भागे के पड़ जी। ना करब तो रह रहा में यार। हाँ, तो जा, चला जा, वहीं भाग ले। अरे जा, ये तिड़ी तिड़ी करे गंधवाया, जा भागा।